हाँ, वो गोश्त बढ़िया बा। हाँ। भैया। ठीक है, कौन काटी ये बाबू? काट ले। ये काट ले। ठीक है। अरे भैया, अरे। खाली हाथ जात हैं, कत्तो मिलता नाई है, कत्तो दानो पुण्य नाई देत हैं केहू। अइसन गाँव आ चुका बा। आवा एक गाँव देखात बा, चली देखी वहीं बताई, यान कुछ अन्न दाना पानी मिल जाई। अरे भैया, केहू बाटा हो? भिखारी आई बा, कुछ दान पुण्य दई देता, अन्न दाना जवन होई, भैंस गोरू सब बांध देता, लेहे जाई। ओह नो! केहू बाटा हो? हाँ, बाटी, आवत ही, रह जा। और? कहत ही जवन कुछ होई दई देता दान पानी, बहुत दिन से भूखा ही, 400 वर्ष पहिले भूखा ही, कुछ दई देता। हाँ, देब, बैठा, चला, आवा बैठा, आवा बैठा, पानी लाई आवा हो। भैया, ओह नो! अरे यार, दाना पानी देबा, पानी वानी ले आवा। देत ही, देत ही। अरे भैया, बहुत दूर से आई ही, बहुत प्यासा रहा भाई, गाँव देखा। का भो? किस हल्ला करता तू? कुछ नहीं, इनका पानी वानी पियाई। आवा, पानी पिया। बैठे, बैठे। बैठी? हाँ। अरे जाबा तू अंदरवा, लइके आवा। जा तू लइके आऊ, हम लइके आऊ। ढेर दिन बाद ऐसा मनई मिला है। जा। बैठे भैया, बैठे। अरे बहुत अच्छी दुल्हन, बस, बस कम से कम कुछ दाना पानी दे दे। बैठे, बस, लइके आवत चली, भूखा ही, 4 दिन से कुछ खाए पिए ना आई, यही दे दे, वो ठीक रहे। बैठे, लइके आवत, बैठे। बैठी? हाँ, बैठे। हाँ, बैठ जा। अच्छा। सच के फरक लेके आओ। अरे सुनो, फरगा। ओह नो! का फरगा? वो मतलब कलछुलिया ला कुल निकालते हैं ना, वही कहा था। अच्छा, अच्छा, बहुत अच्छा दाना पानी। कौनी ओर खाबो? गोड़वा काटी पहिले चले। नाहीं, एकर करेजा एकर मस्त हो। ओह नो! नाहीं, उहे पट्ठवे कटवइये रहे। अरे भैया, तोहार नाहीं काला जोन रहता है। एक मुर्गी है, ओकर कही जाता। अच्छा, अच्छा, हम तो सोची जवन आज। अब उहे काट के बने ना। अच्छा। ए भैया, तोहार पकड़ी छू ले। नाही, काहे छुबे? दाना पानी हमका दई देता, हम चली भैया। देबै। हमका दाना पानी दे, नहीं, चली। देबै, देबै, देबै। बैठा, बैठा। देख। दाना पानी दे बस, अरे कुछ दे देता। आवा, आवा। आवा, बैठे लाइए। ठोस बा। कीड़े मकोड़ा बहुत खाए, मेघा मुर्गी सब खाए डाए, मगर ये हड्डी गुड्डी माल आज पहली बार मिले बा। केका खाए के बात कर दे? अरे मुर्गिया के ओमे गिरौना नाहीं लाए, पोकत रही, हड्डी उड्डी ओकरे रह गई। अच्छा, दनवा लइया हम चली। ले आओ, बैठे, बैठे, ले आओ। बैठे, बैठिए आप। No, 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 no. अरे भैया, इधर हमका लाग अरे वो ना, उ नाई, उ नाई। भैंसियन न्याय झांकत है, कुकुरवन न्याय सूंघत है नोका। यहाँ गाँव में तो कुछ खाए के पाए ना कबहूँ। कीड़ा मकोड़ा बिलार कुल खाए जाए। कुछ एक बढ़िया माल आए रहे, वो चला गया। हाँ ना, देख गाड़ू जब नुकरो लगा के सूंघत भाग नहीं जाए। अरे तो खाए के ना बाबू, तुहूँ चल लाबू। फरगत ही इतनी बेर से, फरगत ही मिलत, मिला ना आए। अब फरगत ही रहबा तू, कबन पउबा? फिर दूसर केहू आए। हाँ। सोचे उहे पोंगवा, पोंगवा काटब और खाबे, खाओ के नहीं पाए। अब चली भूख है मारी। ए सरवा, कौने गाँव में आई गे? यहाँ तो हमहिन खाए के बात करत रहन, हम तो सोची मुर्गी मछरी कहत रहन। अरे मनई को खात नहीं है, हमका रात पागल रहन। चली दूसरे दरबार में ठटकाई देखी थे। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के दे बाबा कुछ होई। केहू बा हो? अरे कुछ दाना पानी जवन होई हमरे झोलिया में डाल देते हैं। अरे कवन आए भी देख। दई देते हैं दाना पानी जवन होई भैया, वो का गया था? कुल दे। चाउर गेहूं दई देते, भूखा ही ढेर दिन प्यासा आई, का बताई। एक जने यार कानी के मिले रहन खेदन, फालतू हमका खाई दौड़न, बतावा भिखारी खाई गया था। अरे पागल हम, तू बैठा, आज बैठा। अच्छा। बैठे रहे। लइ आवा भैया। लइ आवा, लइ आवा, चोक कर, चोक कर। का चोक करें? अरे कुछ ना, फरुआ, फरुआ, कुछ खावा पीवा ना। हाँ। हाँ, तो उसे कुछ बनवाए नवाए दी काट पीट के। अरे तब तो आप किसके ना बड़ी इज्जत करते हैं। वो ना वैसे बैठे ना, बैठे। अच्छा, बैठे। अच्छा। हाँ, हाँ। ए, चोक कर, चोक कर। केस फरुआ चोक करते हैं? हड्डी गुड्डी नास बराबर 10। मसुइया सुइया ना चढ़ी बाटे। मस्त। चोक होई गई। और का? मसुइया सुइया ना चढ़ी बाटे। केकर मांस भैया? खायो ना पावत रहा, का खाबो? अरे भैया, खाना खाई पावत होई तो दाना पानी आए, मैं भिखारी जनता ही है, कैसे होत? अरे दे देते कुछ चाउर गेहूं दे देते, अरे। थोड़ा सा दाना खाई ले। बैठे, बैठे। ना, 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 लड़किया बच्चा है, भूखा है भैया। बैठे। खियावत है, बैठे। एक दाई के मारे जौने उतर जाए। अरे भैया, काहे भड़का था तू? के का कहा? अरे पेड़वा कहा था, पेड़वा। अच्छा, पेड़ काटे जाते हैं। हाँ, पेड़ काटे। बैठे, लेके आओ तहीं। अरे तब तो लेके आवा यार भैया, कुछ दे दे। लेके आ। Oh no! अरे सोचे तो जौन ढेर खा, इमन का हुआ है राजू? और का, जा तू तसला में ठीक रहे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, तसला में एक झोलम डाल ले। हाँ, एक झोलम डाल ले। लाओ झोलम डाल दी। ना, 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 रहे, हम ले। तू बहुत डरपोकना है राजू, बहुत नहीं डरपोकना। अब दूसरे गांव जानते हैं, कुछ दाना पानी झोलवा में डाल दे। अरे, टीम काट के तब चूल्हो गरमाउबे। अरे भाई, ये बकरा बात होता है। बकरा का? हाँ, तो उतना ढेर का तो खाए के मिले तो का? अच्छा, हमका खातिर बना। गरमाओ पहले, पहले ओकर छोड़। हम पकड़त ही। मार गरम। अरे भैया। ले, भाग गवा। का रे सारे, इतना दिन बाद, एक साल बाद आए रहा ना, कोनो शिकार करे, कैसे का फरगे रहे, हाँ? एक टाइम मारे। फरगे तो रहे है, पकड़े तो सरो भाग के पकड़ नहीं तुरंत ही। मारे तो फैकार सर कट जाते टंगे हुए। अरे सरो भाग बहुत फास्ट रहा, भिखारी रहा सर। भिखारी रहा सर। चला अब। और का करबा, अब चला। चला। कुकुर बिलार अब खा दिन। कुकुर बिलार खाए अभी। इतना मस्त एकदम। चला। अरे, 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 भैया, का भागत हो? का भागत हा? हाँ? अरे भैया, काका, का तरह के सही आदमी है। तोरे गांव पागल हो गए का? अरे, हाँ, चार ठे, चार ठे। दू मिनट पागल है, दू, अरे यार, बतावा, हमका खात है, मनई खाई चाहिए। अरे, पागल है यार। तू बैठा, हम पानी पिया, पानी पिया, चला, खटिया पर आराम कर ले, जाए। चला, बैठा, हम पानी लेके आवत है, तीन बाल्टी। जा भाई, पानी लेके आवा। बैठा, अब तू आराम से। भागा दिन, कहाँ तू एक भिखारी गांव में आ गया तू, कहाँ आ गया तू? ई कसाई वाला गांव है। कसाई वाला गांव है? क्यों मरते ना, पागल है। खटिया पर तू सोई जा आराम से। हड्डी भई चुका है। हाँ, अब कुछ समय बाद हड्डियों ना हाँ, जान दे बेटवा, तू टेंशन जिन ले, तोका क्यों मारे वरे ना, तोका दाना पानी दे, चला खटिया पर आराम कर, तब जा तू। चला काका, चला। हाँ, चला। चला, हुआँ खटिया, खटिया छोड़ दे, जाओ। चला। बेरा दिन बैठा तू, ए भैया, पानी ले आवा इनका। अरे काका, आप किस क्यों ना आई बाटे? हाँ, पानी समझ ला, आप हमका अच्छा लगा। पानी आई गो, पिया। ए, पानी पी। पानी नकला का है, मस्त है एकदम, पिया ठंडा ठंडा, एकदम सरसेबल पानी है। अच्छा, अच्छा। जौन मोदी दे रहे ना। अच्छा, अच्छा। पानी पिया, हाँ। आराम कर। हाँ, हाँ, हाँ। अरे, दानवा पानी दे देवे कुछ। खूब आराम से, हम बोरम भर दे। कैसो लखत हन बहुत ध्यान से। वो कहे हमारे पास सुरती खाता हुए चाटत पाया। अच्छा, अच्छा। रच के आराम करी तो पानी आराम करिए। हाँ? कोई साल गोस बिना नहीं आज मिला बा बड़े भाग से। वो काका पागल है का? सही में? नहीं मजा आए कुछ नहीं। गावत था, तो सुनावत था। अच्छा, अच्छा। हाँ, आराम कर भैया, भले रहा, हाँ? हाँ, ठीक बा। भाई जल्दी आओ रे। एकदम लेके आ गए बाबू के। हाँ, आओ तो बच्चा लो। अच्छा। हाँ भाई, हाँ, गोश्त बढ़िया बा भैया। ठीक है, कौन काटी? ये काट ले, ये काट ले। ठीक है। अरे भैया रे। ले। कबा? और मरबे खाई बरे। मारे बेकार कर दिया। तू लोग के छुटकी का दिखाई दे? तब का दिखाई? ये चोराई रहता है, हाँ, अच्छे से नहीं बना तो ना काटा। कह देते। अरे का कुकुर समझा गर्दन मरोड़ खाई लेबे? मनई या मनई? कोई ये देखे तो भाग है ऊ। सही? हाँ। तू हमका बुतौबे न भया। सही ले हो तो कल से हमका ही ले। कटिए भाई मार दे। ले पल्ला वैसे। हाँ, चला। भूखे मरा। जा जब चला। अरे बपई, बपई, ई तो जौने गाँव मा के सरवन पता नाहीं कौन कौन पटवा मजबूत बा। भिखारी के सर ना छोड़ दे। चले भैया, यहाँ सरवन आवत है।